सोच समझ के जाना, यहाँ के लड़के बहुत गंवार हैं, गंवार किस्म के हैं, मजा ले लेते हैं। तो बाहर निकलना तो तनी सोच समझ के जाना। अरे दीदी, मेरा नाम चुलबुली है, चुलबुली। मैं किसी का नहीं मजा ले लूंगी तो मेरा कौन मजा लेगा? मैं बम्बई की हूँ, मैं पढ़ी लिखी हूँ, मुझे क्या जानती हो आप? जाना तो सोच समझ के जाना, और हम कुछ नहीं जानते, और नहीं तो तुमको हम रहने नहीं देंगे। चाचा जी को बुला के तुम्हें हम भेज देंगे। काहे बोलत है हो? इकलौती हमार साली बा। तुम तो चुप ही रहो। हाँ, तुम तो चुप ही रहो। साली आई नहीं कि पीछे पीछे लग जाते हो। तुम भी उस गंवारों से कम नहीं हो। ज्यादा ना बोलू, जबनिया पकड़ के खींच लेब। हम गंवार हैं तो का करे हमसे सदिया कैलू? नसीब मेरा फूट गया था ना, जो भाग में लिखा होता वही होता है, तभी तो शादी हो गई। इन गंवारों के बीच में मैं फंस गई और मैं जा रही हूँ। हाँ जीजा जी, आप नहीं बोलिए। हाँ, हमारे तरफ से हम जानते हैं आप हमको बहुत मानते हैं। और चलिए, हम आपके साथ चलेंगे गांव घूमने। हे कल्लू भाई, ई झिनकू क सथवा के बा हो? एक ठो लड़की देखाती है। ए मजनू भाई, ई तो बुझात है कि झिनकू के साली हुए। चलो मजा लिया जाए। चलो भैया, मजा लिया जाए, मजा। का हो झिनकू बाबू, केका लिया आए हैं, केका घुमाए आए हैं? चला तोहरे सबसे बाद में बतुआब, अभी अपने साली घुमा जात ही। अरे झिनकू भैया, हमरहू सलिया के अपने साथे लेवाइला, हमहू तनका साथे रहली। हाँ जीजा जी, अगर लेना हो तो ले लीजिए साथ में, हमको कोई प्रॉब्लम नहीं है। हाँ। अरे तू नाई जनतू चुलबुली, एनहन बहुत हरामखोर हइन, मजा लेत हइन, मजा। अरे तो जीजा जी, क्या हुआ, अभी हम इनको सबक सिखाते हैं। क्या कह रहे हो मेरे जीजा से? हाँ, मुझसे बोलो, मुझसे बात करो। जो भी कुछ बोलना है मुझसे बोलो, मेरे जीजा से नहीं। हाँ, मैं गांव निकली हूँ घूमने, तो मेरे जीजा की बेइज्जती नहीं होना चाहिए। और तुम जैसे लुक्खू को मैं जानती हूँ, जो कहना हो मुझसे कहो। अरे शहर का मैडम, काहे गुस्साई जाती हो? हमरे और झिनकू में चलत है। अरे तोहे दुनो जनी झगड़ा ना करा, चला आगे चला। हाँ जीजा चलो, मुझे इन लोग के मुंह नहीं लगना है, लुक्खू के, गंवार कहीं के, अनपढ़। का हो कल्लू बाबू, तुम्हें तो चुलबुली उनके साली बेइज्जत कइके चली गई हो। अरे भैया, वो हमें बेइज्जत कइके गए हैं, लेकिन हम उन्हें पटाए के रहब। देखा भैया, संभार के पटाया, काहे से उ शहर का मैडम हुआ, नाहीं तो तार हथवा गोड़वा ना बचे, टूटी जाए। का हो चुलबुली, का करत हो तुम? ये का करत हो? तुम जैसे गंवार लोग क्या जानेंगे, मैं योगा कर रही हूँ। योगा करती हो कि मिर्गी आवा तोहरे? इसलिए तो बोलती हूँ, तुम जैसे गंवार लोग क्या जाने। अरे हम गंवार मनई का जाने, झिनकू बाबू कहाँ है और सब घर कहाँ बा? सब बाहर गए हैं, कोई काम था, मैं घर पे अकेली हूँ। अब तो इन्हें पटाओ, मजा आई गया, अकेले हैं और केहू इनके घरे बाय नहीं। चुलबुली, तुम्हें जैसे हम देखे न, हमें प्यार हुई गए। लेकिन मुझे नहीं प्यार हुआ ना तुम जैसे गंवारों से। और ये सब क्या कह रहे हो? मेरे जीजा आएंगे तो मैं कह दूंगी। लियो नंबर ले लियो, अगर तू हमसे प्यार करत होइबू तब आज रात में तो फोन करबू। ले ले तो रही हूँ नंबर, लेकिन मैं फोन नहीं करूंगी, जान लेना। और मेरे जीजा आएंगे तो जरूर मैं कहूंगी। अब तुम घूमने उमने मत जाना धूप में, नहीं तो सांवली हो जाओगी। अरे धूप में न निकला करो रूप की रानी, गोरा रंग कहीं काला ना पड़ जाए। धूप में न निकला करो रूप की रे रानी, तेरा गोरा हुआ काला रंग ना पड़ जाए। फेयर एंड लवली लगा के संवरकू गोर हो गइल, जब से आया तू हमरे जिंदगी में चटकोर हो गइल। कल्लू, तुम फेयर एंड लवली लगाया करो, तुम बहुत काले हो, तुम गोरे हो जाओगे। ऐसा है, मैं जा रही हूँ, घर वालों का आने का टाइम हो गया है। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना, मेरे दिल में यूं ही रहना तू प्यार प्यार बनके। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। चुलबुली, ए चुलबुली, I love you मेरी जान, मुझे छोड़ के प्लीज मत जाओ जान, मैं यहीं मर जाऊंगा, जान लेना। हाँ चुलबुली, I love you my darling. जा जा के कहाँ मिन्नत फरियाद करोगे, लो मैंने तुम्हें दिल दिया क्या याद करोगे। कल्लू, तुम्हें छोड़ के जाने का मन नहीं कर रहा, लेकिन हमारे घर वाले आ गए हैं। हाँ, हमारे तुम्हारी दीदी जान जाएंगी तो हमको भेज देंगी। चलो, मैं अब जाती हूँ। का हो कल्लू भैया, बड़ा मुस्कियात है, बड़ा खुश है, का बात है? अरे भैया, आज हम पटाए लेहन चुलबुली के। देखा भैया, देखा, देखा, देखा। अरे झिनकुआ बहुत सबके पटावत रहा ना, ओकरे सलिया पटाई देन। हाँ।